मेरे को किस दिन भेजेंगी मेरी मम्मी के घर? पंचमी तो आ गया है, तो सोमवार को है पंचमी, अगले सोमवार को मम्मी जी, 21 तारीख को, तो मैं कब चली जाऊंगी? अरे दुलहिन, चली जायो, अबहीं 10-12 दिन है, चली जायो, चली जायो सुख भरे मइहाँ। हे बड़की जिज्जी, हमहू जाए के रहा पंचमिया कइहाँ। आज 4-5 साल से होई गवा, हम नाय जाए पाइत है, कमवो नाय वरात है। तो सोचत रहन हमहू चली जाइत अपने अम्मा खिया। अब से तो हम जाबे जिज्जी, चाहे जवन होइ जाए, हम बहुत दिन होइगा नाय गयन है। अब का बताई ललका, हमहू तो नाय गयन है, केतना दिन होई गवा है अपने अम्मा खिया पंचमी खाए। ई घर के काम काज ओरातै नाय, हैया परै जाए। जब कौनो त्योहार आवत है तो हमरे खिया कमवै नाय वरात है। हे बड़की जिज्जी, हमरे सलोनिया के पापा नाई है, तो सोचित है का करी, जाइत है चली जाबे हमहू, सोमवार का है तो अतवार चली जाबे, छुट्टी रही कलुआ का स्कूलवा का, और चली जाबे, रहबे 2-3 रोज, तब फिर आई, धान वान तो निराई गा है, और हमार तनी छगड़ी और